बेटा कालो, लालो, लक्ष्मी, छोटका, कहाँ हो? फूफा आए, फूफा आए, फूफा पाए लागी। फूफा, बुआ के यहाँ नाहीं लइके आयो? हमरे बुआ के भइया ना पेटझरी पकड़े है, सबेरे से दौड़त दौड़त पहमाल होइ गई हैं, यही से नाहीं लाएन। कुछ खाए पिए वाला लइके आयो है फूफा कि गजरवे गजरवा लइके आयो है? या ल्यो भइया, अपने मम्मी का दइ दियो जाए। का हो फूफा, ई तो फूफा अमरूद लइके आए हैं। अमरूदवा लाए हो फूफा, मिठइवा नहीं लाए हो? का बताई भइया, चंद्रमा पर 2 बीघा जमीन लिखवाए लीन है, तो वहाँ बड़ा रुपया लागी गवा। कै पैसा कै लिहो फूफा? पैसा नहीं ससुरो, रुपया लाग रुपया, वह थोर नहीं, 2 करोड़ रुपया लाग है, 2 करोड़। 2 करोड़? 2 करोड़ के जमीन खरीद लिहो, 200 रुपया मिठाई नहीं लाए पाए वहाँ फूफा। ए छोटका, कहाँ हो? ई लड़कवा तोहर तो बड़ा बातूनी होइगा है। पक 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 लगाए है जब से आयन है। अब हम जाइत है घर का।